ना पाला भाई, हम कहा थे जहाँ ना निकले। नहीं जानता है दामाद, हाँ। ई हड्डियन जितना ई बनी है तो बढ़िया ना, एक्कै दाँय पेलउआ तो सही होइ जाए। पानी नहीं पियावत जब ताईं हम ने न खंदे, पानी का पीबे? ले थूक दीन हम। अब हम खन के बिना ना आउबे, बता देत ही, कसम खाए जात ही, जान लेता। अगर ने ना खन बनवाए के आउबे। अम्मा, अरे मम्मी। अरे दामाद जी, आइ गया। नमस्ते। चला, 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 आइ गया, चला। चला बैठा, बैठ जा बेटिया। बैठा, बैठ, बैठ तू ना, बैठा, बैठा। अरे बैठा, अरे पानी वानी ले आई ना, नहीं का, अरे कौनो दिक्कत ना, परेशान ना हुआ, घर अपने अटे में कौन पानी पापा है, बैठा। हाँ। तो कैसे, कहे बरे, कैसे बुलावे इतना जल्दी? अरे बेटवा, जानत हुआ, उ अपन बखरिया जौन है ना, गिरत परत है। अच्छा, हाँ? वो पछवा वाला? हाँ। तो हम सोचत रहे कि 10,000 ईंटा मंगाए के ओका अपन जानत हुआ ने वो भर लेत है। मतलब सही कहती है। हाँ, तो नहीं तो कल के जानत हुआ व्यापार के ले दे के तुहिन कहा, हमरे एक बिटिया है। नहीं, बात सही है। और कहीं मर मराए गए तो फिर परेशानी होए, ऐसी अपन कब्जियाए ले। नहीं, बात तो सही है भाई, जुग जमाना के हिसाब से। हाँ। हर चीज पहले से रहा, सही है ना? तो का दिक्कत यह है? वो चला हमका जगह बताया था, कैसे का करे का है? ओका हम आजे नहीं आ, अब जल्दी भट्ठा फोन कर देते हैं ईटा का। ठीक। आइ गिरी, सही है ना बात? हाँ। समझ बन जाए, अपन मिस्त्री कर ले रही, ठीक है? हाँ, तो चला देखाई। सही है, बाबे मौसमो ठीक है ना, कल के बारिश उरिश आई के। हाँ। बकरी फकरी गिर के जानते हैं कि चाहे नहीं होए कि हियाँ से रहन हमारे, हियाँ से रहन है। हाँ, उहे तो चला, तो हमका जगह देखा, पानी पवा बाद में कर पियो। चला। चला, ठीक है। चला। देखत आ बेटवा, ये पूरा गिर गया है, हाँ? फिर भी तो जान ला निशान है कि हाँ, जान तो आपन है, हाँ? ना, सही है, बनवाओ तो इहो जरूरी है भाई, नहीं तो जान ला ठीक है, नहीं कल के गिरे तो इहो दिक्कत नहीं है। हाँ, और फिर हम कहत रही तो मान ला अबे चिन्हाना हुआ है, उ जौन बखरिया है, ओपर पहले ने लौटा ईटा उटा पहले भरेन देते। चला देखा। नहीं, ठीक है, चला ओकर वाला देखा, वाला पहले गिर गया, कंप्लीट करा लीजिए। हाँ। तो मान ला आगे पीछे काम होत रहे, चलो। ठीक है, अब। अच्छा, ये टाइम में? हाँ, ये आ जानता बेटवा। हियाँ से हुआँ तक कने खोद के बाउंड्री करवा ला। अच्छा, मतलब ये चीजिया हियाँ से लेके पूरा? हाँ, हुआँ तक। हुआँ ताईं पूरा मार के। हाँ। कौनो दिक्कत नहीं है, सुना? हाँ। चला, फरुआ की व्यवस्था करा, फरुआ लेके आओ, तो मिस्त्री हम बुला देता ही फोन करके, हमरे संपर्क में है जने। चला। मिस्त्री बुला लेता ही, उनका कल से काम लगवा दिए, नहीं यार, खन लेते हैं अकेले, ठीक है? कौनो दिक्कत नहीं है। ठीक। कल मनई गिना जे, एका आज, आज बढ़िया दिनो है भाई। हाँ, आज एका शुभ शुभ दिन, बढ़िया शुरुआत कर दिन ज्यादा सही। चला फरू, उहा घरा हो। हाँ, चला, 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 लेके दे। सुनत है? चला, चला। आवा देखत बताई सारे का। ये तो कह रही ना निशान होने को। हाँ। सुना, एक काम करा, नारियल लाया है ना? नहीं। तो का कह रहे नारियल ले ला, नारियल भुला गया तू। आज शुभ दिन आटे, नहीं खाने चल दिया, काटे कम नारियल तो फोड़ दे के चाहिए। हियाँ फोड़बे कि तोरे मुड़वा फोड़बे? अच्छा सुना, ले साइड करा, तुम मेहरारू हो। मारा, पाँच फरुआ मारा, काम शुरू होए। ओस तो कबो साइड ना करे है, जब कठिनाई आए तो हमका थमाए दिए। अच्छा बैठा, बैठा भैया, तू बैठा, खाना बे हमहीं करे धरे तो हमहीं ना है। आय, का रे? खखरा उखरा है का है मन? लागत तो उहे है। अरे कहा थे खखरा मिल जाए भैया, खखरा मिल जाए, कहा महल ठाड़ करवा दी, गाँव भरे में एकदम नंबर एक पे रहे माता घरा। हे राम के मर्जी, देखा ई के खाना ता रुका ता। दा तेरे की ईंटा आया सारे, हम जाने खखरा आ जाते, तामड़ा ईंटा आया पर है, तबे साथ खट खट होता है। हिम्मत नहीं आ रही। थक गया। अरे जिन पूछा, सोचे हिम्मत बनाए रही, नैया अकेले खन के धई देबे, दो चार पैसा बचिन जाए सारे लेबर वेबर के पैसा, लेकिन साला हमर हिम्मत ही नहीं करता है, कैसे खनी का हम। चला देखा जाए, करे खाइए है, खाने तो पड़बे करे, हम हैं तो इनका का गौना वाले ही खाने। सुना, साफ सूफ कर दी है। का हो, का होता है? का होता है? का होता है? का होता है? नहीं खाना जाता है। नहीं खाना जाता। कल मिस्त्री बुलाए, बस दीवार उठवावे का हमका ये। काहे उठवउबे? एमे उहो हमरो कहती आ, समझे जरा कि ये ने खाना था। केस तो है, कहाँ तो है, हम जानत रहे अउबू तू। अउबे तो हइये, बोलब तो हइये, का करबे तू? काहे खाना था, पहले ई बतावा। हम कहती काहे के ना खनी, बतावा। काहे खनबे? काहे बिगर पूछे हमरे घरे में हमार मनसेधू रही है, तू आइके ने खनबे? मतलब अपने जगह हम पूछी तोसी? अउ का पूछबे तो हइये, हमरो जगह यही कहती है। ठीक है। हमार? कहाँ है? आ रही का? कौन कागज आता है? नाव लिखा के गए रहो। हाँ। अच्छा, तू आई है ये ससुरे में लड़ रे, धन खाई। लड़। मेरा खाना तो है, आपे आटे। हाँ, हमरो का, हमरो है ई। तो है ना भाई? हाँ, है। नहीं है, क्या कह दे? चल दे, नाव लिखवा के रहू। हाँ। काहे है, तू काहे आई? देखत यहाँ सासू अम्मा? हाँ। चार फरुआ मारे नाही। हाँ। आज टूप से टुपुक दे। कहाँ है इनके? हम आए आज इनके गए थे हो गया। तो केसी पूछ के आऊ खोदे? केसी आऊ? या, अपनो में पूछे, अपनो में पूछे। तो का पूछे तो परबे करे ना। मतलब अपनो जगह में पूछी? हाँ, पूछा। हाँ, बतावत यह तू। कहत रहे ना बेटवा कि बना ले, नहीं तो केहू में केहू छाती में जलन हाँ, जलन होए। हाँ, मतलब के इनके बेटवा नहीं है, मान ले हम ही सबे यही, कौनो ही मतलब ना बा, कब्जिया ले पूरा घरा। हाँ। कब्जिया का है? हाँ। यहाँ तो लेत ही। खनबे, खनबे, हटा, खाना, हटा, तो अम्मा बता, तो खाना, बताइए। खाना। घर जा, फरुआ खाना ना, खाना, खनबे, खाना, खाना, हट जा। चुप रहते, चुप रह, चुप, चुप रहते, चुप रह। एको जने जुबान ना खोलो, चुप रह। हाँ। कुछ आपन जोन काम आ काम करे, बरबरा दे। आ खाना छोड़ दे, बता दे दी। बरबरा ऐसे देखा भाई, यहाँ बिल्डिंग खड़ी हो। छोड़बे कि नहीं तू? नहीं, ना छोड़बे भाई। तू छोड़बे कि नहीं? ना छोड़बे, ना छोड़बे, ना छोड़बे, ना छोड़बे। तू हट ऐसे नहीं, ऐसे कैसे? हट जा, मेहरारू जात हो, हाथ नहीं लगाते भाई, केस हमारे ऊपर है, नहीं तो भाई तोका गिरा के बहा दी भाई, हट जा। खनबे कैसे, कैसे? कैसे खनबे? खनबे, खनबे। छोड़ दे, कैसे हाथ ते आपे, ने है नहीं आपे, कबर खनता, समझे तू? कौन कबर खनता है? कबरे खनता हाँ, तू। कौन? हम कुछ भी खनत हो, कबर नहीं खनत है। खानदान ता दफना दे, फलानी खानदान तो दफना का दे। दफना दे, हमरा खानदान के ऊपर चढ़ा जी, बता देती। तोर इतनी औकात नहीं आते हमका हिम्मत दफना दे। तोहरे इतनी औकात नहीं है, तू खना, हाँ। तू खना तो का? हाँ। तू बोलू जिंदा ही नहीं हो, तू चुप्पा बैठ। चुप। सुन पहले, सुन पहले। हाँ। अगर ससुरार कमजोर है, हाँ। एकर मतलब ही नहीं है कि हमहू कमजोर है। अच्छा। हाँ, घरे मजबूत आदमी है। चार तल्ला, चार तल्ला घरे लहरात आई ससुरारी के धन है, एक हम जाए ना दे फ्री में पड़ोसी चबाए ले से। हाँ, हाँ, कैसे? खाने में मेहरारू है, मेहरारू तरह रहने मार तो तेहू मत से दे, मत से दे, चुप। अपने औकात में रहे। तेहू अपने औकात में रहे रे। मेहरारू है, मेहरारू तरह रहने, अधिकार भुला जब के यहू तू। तो हम भुला जब ज्यादा बोले तो कपड़े फूटे। भाग यहाँ से। भाग क्या, काहे भागी? भाग, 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 तू मर बे। भाग, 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 भाग। अब भुला जब मैं, भाग, भाग, भाग। भाग, भाग, भाग से। काहे भागी? भाग, भाग ना। रुक जा, तोका बतावती। बस मेहरारू के लिहाज नहीं जानते, भाई, कहीं गिरा के मारी दवाइयाँ। तू का मारबे? तू का मारबे? तू का मारबे? काय हो गई रे? अब औकात से ज्यादा जात के, औकात से ज्यादा। हाँ, औकात से ज्यादा, ज्यादा बोले बे। चल, घरे चला बताई। चल, घरे चला, घरे चला बताई। चला दामाद जी, गुस्सा। बात उ नहीं है अम्मा। सुना पहले, मेहरारू है, मेहरारू के लिहाज कई दिन बस हम, और कुछ ना है। ठीक है। नहीं मार के गिरा दी तब भाई। अच्छा। गुस्सा शांत कइला, हम पानी लावत है। पानी लावत या। तोहरा, तोहरा बहुत कुचुर कुचुर मुँह चलत हमसे। अब हुआँ मेहरारू है लड़त आई नहीं तनी उनका थाम ली तनी के। तो दोनों जने शांत मारा थे। शांति वाला हुआँ काम करे का है कि झगड़ा होता तो ओका समझे के रहन, मोर्चा थामे के रहन मेहरारू में। और 1 लाख लोग जानता। ले, शांत रह, शांत रह। शांत का रखी, अब हमसे ना लड़ा, नहीं खोपड़ी खराब हो जाए, उल्टा सीधा होए कुछ काम। ये पी ले बस। पानी पिया, शांत। पानी नहीं पियावत आज जब ताईं हम ने न खंदे, पानी का पी? अच्छा, हमको सिखा रिया है। अच्छा, थूक दी ना। अब हम खन के बिना ना उबे, बता दे रहे, कसम खाए जाता ही जान लेता। अगर ने ना खंद बनवाए के उबे। दुल्हनिया, हाँ बाबू। कहा तही ला खाना वाना तो? हाँ, ला। ए, का भा? हथवा, हथवा में। कुछ ना पापा, जो उनके नाम बताऊ नहीं है, हाँ? हाँ। आए ना, हमका ने खानत रहन, गए रोके। हाँ। तो हमका मारे नोरे, गाली गलौज भा, उनके माई खूब बल्लात रही ही। हाँ। तो वो मारे निकला बात। ओ गाँव के दमाद हन कि कतहूँ को ऊ आए यहाँ लुक्खा जौन तोहका मार देहेन। आ खाना वाना रहा था, बाद में आए, अब खा, पहले उनका हुरमत ठीक करे आई, फिर बताई। हाँ। खाना तो हइये, कैसे मना करिस, हैं? मनसेधू बोलावा तो बताई हम, खनबे। अच्छा। चाहे साहब प्रशासन आई, हियाँ ना रुके, फरुआ, फरुआ ही रुके ना, फरुआ रुके बरे नहीं आवा, रुके बरे नहीं आवा। ये छूते मेहरारू है, बतावा मारे हैं तना साले लाग बीग का, बस मेहरारू के लिहाज करे है बस हम, और कुछ नहीं। या देखा बापा, या देखा दादा, देखो। ए, हे, हे, हे। का भा? दमाद है, हाँ। दमादे की तरह रहा, समझ में आए? का भा, बतिया का भा? केसी पूछ के खोदत है। केसी पूछ के खोदत है? हाँ। आपन जगह आटे, अपने हम पूछत बेकार है। तो हाँ, हिम्मत कैसन परी हमरे पतोह मारे के? के? अरे केसी पूछिए, जमीन हमार है तो अपने काहे खोदत है? देखा भौजी, जमीन तोहार है, हम रोकत नहीं है। हाँ। समझत है? हाँ। एमे कायदा कानून सब कुछ है, लेखपाल लावा, वकील लावा, एका नपवा ल्या, खोदवा ल्या। और तोका बताई, गाँव के दमाद है, मतलब पट्टीदार के दमाद है, तो पट्टीदार के मतलब हमरो दमाद भैया, जानता है? और नाही तो इतना मारब, इतना मारब कि तोहार दमाद के यहाँ अच्छी खातिरदारी होई जे। अच्छा, मतलब धमकी देता है तू? धमकी। हमहू ससुरारी के लिहाज करता ही, एक बात समझे रहा है, ससुरारी के लिहाज करता ही कि भाई किचाहिन करबे, बदनामी आपन होए कि दमदवा सार आवा है, गाँव में झगड़ा करता है। बात समझता है? बस उहे लिए बस उहे रहता है, उतना पावर हमरो अंदर है। उहे लिए हाँ। हमहू करता ही, यो ध्यान कइला। अब बात रही, बेटवा से कम ना। बात रही, इनके बेटवा नहीं है, कौनो मतलब है जहाँ पे उहे कब्जिया लेबे? कब्जिया तो केहू कहत नहीं है, लावा लेखपाल, वकील, सब हम ना बोलबे, हमार गर्ज नहीं है। कहिया खोदबो सुना पहले, हमार गर्ज नहीं है, तोका कम लागत है, तोका गड़बड़ लागत है, लेखपाल बोलावा, हम कहे खर्चा दी, हमरे बाढ़ी है। बिना हम बोलाए हियाँ खोद नहीं सकते। हाँ, तो बोला ले, नपा ले भाई, बहुत सिंपल बात है। नपा ले, हाँ? नपा ले। नपा ले भाई, हम कह दी जहाँ मान निकले। नहीं जानता है दमाद, ये हड्डियम जितना ये बनी है, तो हाँ बढ़िया ना, एक्कै दाँय पेलउआ तो सही होइ जाए। देखा, धमकी वाला बात ना करा, धमकी वाला बात ना करा, बहुत तुर्रम खाना हुआ यहाँ, ठीक है? जैसे नियम तरीका है, हिसाब बात कइला आराम से, तू लेखपाल लाइक नपाई ले, हम ना खनबे। कहा जहाँ निकले ले ले भाई। हाँ, वो पूरा नपे। अरे सुना, एक चीज और ध्यान दे ले। हाँ। नपे तो पूरा नपे, बगिया बीरा पूरा नपे। हाँ, नपवा लेंगे यार, अम्मा, सुन ले। हाँ। खर्चा तुहू दे हमार, आधा दे दे भाई, खर्चा बन नहीं पाछे हटत है। हाँ। पूरा बगिया बीरा जितना घर दुआर है, पूरा नपे, हाँ। आपन आपन में रहा, ठीक है? हाँ, बस। कल का किचाइन ना होए। कल का किचाइन ना होए। तो सुन ले, तोहरे रहते हुए काम सब होइ जाए के चाहिए। हाँ, नहीं तो ठीक है? तो का मार के जमीनिया कब्जिया। नहीं, मार तो ना पाइयो, बात अलग है, मार ना पाइयो, धमकी अटे, धमकी दुनिया देत है। हाँ। आज पास सबके पास गर्मी है, ठीक है? हमका लागत हाँ। बिटिया के सथवा ससुइयो के बैठा ले यार, तब है यार, हाँ। देख ला, उल्टा ना बोला बात, बात बहुत ज्यादा औकात में ना जाया, बता दे रही। औकात उल्टा ना, नहीं। अब भाई हम तोका बोल दी पतोहिया बैठा या तोका अच्छा लागे, ई बतावा। सही अम्मा कहती ना, तू पतोहिया कहती भाई, बेटवा परदेस में है, तू पतोहिया बैठा या। अब अच्छा ससुइया के सठे हाँ, यार। हाँ। अब हाँ। भैया, ये सोचत है कि ई तरह कई के कमवा कुछ होए ना, हाँ। और जान कहीं का दुई जने कुल कितना उल्टा बोला था, हाँ? हाँ। उल्टा नहीं बोलते ही नहीं, ई कौन बात है भाई कि ससुइया बैठा है यार तू? अरे वैसे तो हाँ। यहाँ सटी, यहाँ जैसे हाँ। जान पड़ता है कि मेहररुआ नहीं है। बेटवा सटी रही चाहिए। देखा वो तो हाँ, जान सुना, तो आ भौजी है गाँव सुना, सुना, हाँ। बेटवा महतारी के अटे चर्चा तो तू बहुत नीक, हम तोहरो पोथी पत्तर पूरा जानी थे। हाँ। हाँ, बेटवा परदेस बैठा है, बस पतवा बाटे घरे में। चुप रह, दमाद जी। हाँ, औकात ना, अरे इनका समझावा, अपने ससुर जी के समझावा, हो, वो जोन ना खुलवाओ, खुलवाओ ना हमसे, बस अपन काम करा। हाँ, जब वकील लिया आयो, नाप जोख के, तब ओकरे ठीक है, ठीक है, हमका नहीं दिक्कत है, जा, हाँ, जा, ठीक है, चला पतवा के। चला। हाँ। बतावा, मतलब आरोप लगावत हैं। हाँ। अपना लग साथे, साथे घूमत हैं, बाजार घूमत हैं, दुनिया के ओके न देखिए, का इज्जतिया है। चला। चला।